और वही बोआ, हरदी बोआ बाटे है, आराम से घरे में बैठी है। इनके समझ ना आवत है कि ई हम बताओ घास पारब। अब बुढ़ाई जब हम घास पाते हम बेराम हो जाबे। एक तो भगवान रोज बरसत हन थोर थोर, थोर थोर। इन्हें कहीं इकट्ठे बोर बार कइ दे। और हरदम ऐसे बरसत रहे, बरसत रही है, न कहीं ओद होए, न कहीं झोर होए। हमें तो यह ना समझ में आवत है, हम का करी है। अब खुरपियो नाहीं लेके आई है, कौनो देखातो नाहीं है, खुरपियो मंगाई ले। जो नियत बाकी परत बाटे, घिस जाबे हम, का बताए। चली, कहाँ जाई? का माई, कैसे यहाँ आई हो घास उपारे? अरे जौन तोहार एक माई है, घरे में बैठी है पगलाई के। अभी सोचा, अभी कितना घास बा, अब एका निकाल दे होतीन है, तो ई कुल हरदी अरे नहीं घर में बैठ मोबाइल चलावत है, मेकअप करत है, का हुए? मेकअप करत है तो तू चली, हम ही मरी खाली है। अरे नाही, तू जिन मरा। जा, अरे माई, कई डाला, तोहरे इतना पावर बा, पूरा कई डाल तू। अरे माई रे, ई पावर का करब? देखत कितना शीत पड़ा बा। जा दे अम्मी, यहाँ पे नु करिए। अरे ऐसे कुकुर है, ये है, हम का बताए, मन तो कहत रोज लतियाई लाते लाते, बाकी हमार अख्तियार नहीं है, अब हम बोल दे तो हमार बेटउए में खाए ना है। तब का करबू? उपार डाल माई की तू अकल्ले। तो ऐसे बोलबा हमें? अरे नाही, मम्मी के ऊपर चाहे तू आई हो खेतन झूठाई, तो ये केवल बैठ के आराम से खाए के चाहे कि? का बताए बेटवा, हमार नसीब ये खराब बाटे। जातन बोला लियो अपने मम्मी के। अरे वो नहीं है, ऐसे बैठी घर मोबाइल चलावत है ना, ऐसे ऐसे चश्मा लगा के ऐसे मेकअप करत है। स्कूल तारे पापा के कहकू था, तार पापा न मोबाइल दे होते तो काके मोबाइल चलौते, अब काके घर में बैठते, औतिन जैसे हम आई है खेते में, वैसे औतिन, ऐसे ऐसे नोचते। आज तो हम देखा नोचब ना, काहे आज नोचब ना, आज अरे रील ऐसे ऐसे बनवावत है। जा बुला लिया। आइए ना, कहीं जा, कहीं माई चली आवे घरे, आइए, आइए ना। चला, हम चलत है घरे। चला तब घरे जा। चल। अरे मोर माई रे। वैसे रहे जे, जेकर मन करे आई तो अपन निकाले घास। सही कहा था, हमरे काव गज लाग बा। चला, और चले। चला घरे। चल, घरे। हे माई। हाँ? रहा दे, पहले चला जोन्हरिया देख ला रे, आज तो मजे घास छोलनी आथे, पूरे से काट डाला थे जोन्हरिया, घास काट दे वो छोले के, जोन्हरी छोल दे नहीं है। चला देख ले हम। हाँ। का बताई, डला था ये ना है ना, तो का बा, चला घास देखे। अरे चला जल्दी, जल्दी आओ, काहे पिछवा रह गयो? अरे बेटवा, डोलात ना है ना। काबू तो घास छोले, छोल देइहे जोन्हरी पाती और जोन्हरिये तो बचबे नहीं करे, मान ले। अरे बाप रे बाप, कुल घसिया तो काट ले गई है। अरे घास, तोय घास देखा था, मैं देखा था जोन्हरी काट ले गए हैं कुल। अरे बेटवा, और अगवा चला देखी थे थोड़ा। चला अगवा, अबे ये कुल देखा, बैगनवा, उखिए, टमाटरवा, आलूआ, अबे कुल देखा तब कहबू। अरे बप्पा रे बप्पा, ई तो जोन्हरियो के बिचवा काट ले गइन हो कुल। अब मम्मी घर में बैठ रील बनवत है ना, तू ही खेते में आत हो, बुढ़ापा मनई देखात बा नहीं, कैसे देखबू घास छोली के? अब हम अउबे न करब। खे दूरबीन खरीद दी क्या तोहरे भी जा? अरे तू अपने में देख, खाई को इठे से लखावा करा, अब हम नहीं आवत। दूरबीन जाना तू का रात माई उहाँ बैठ गया हुए 1 किलोमीटर देखबू, पूरे खेते पूरे देखात है। अच्छा, चल अच्छा। हाँ, आवे। चल देख काहे का आजकल इतना घास छोड़त हैं, पूरा कहे रहबू का पूरा छोड़ नहीं, देखी देखा ता चार उख तोड़े हैं ललका। अरे बप्पा रे, इहे है। देखिया बियना ही है, बियना के उधर काहे उतारे के? अरे मोरी माई रे। का भाई? इतना पूरा घोड़ा दौड़ लगा दे तो हमें कैसे लागत है? घोड़ा? और का? देखो तो कि कुल, देखो तो कुल धनवा जमा दे। केका तू लगाए रहू मजदूरी, 300, 200 रुपया दे दू, पूरा एकदम धसाए दिन जमीनी के अंदर। 400 रुपया दे, एक मना। तनी सी कुल करे भी 400, त हमइन के जल्दी 500 दे दे, तू पूरा कल्ला लगा देती। तो हाँ, पढ़ाइया नुकसान हो जाता है। अरे, उ कुल छोड़े। दूसरे से लगवाए हो, खराब बा, पैसा कोई हम लगौती, कम से कम पूरा रहत तऊ। चल अच्छा, बियना देखी, बियना माई केतना उपारे के बा। बियना अब छोड़ा पहिले, अब कौनो नया मजदूर है रहे, इन सब ना लगाई पाइहे ई। अब असली कहा ना, अब चल है कि चली है। एक ही कहाँ जाबू? तब का, अच्छा, हो, खेतवा देखा, चला। कहाँ? अरे, अगवा हो। हाँ। भुला जाइत है हमहूँ का। चला माई, जल्दी, जल्दी। एक डंडा लेता है, वो ठीक रहता है। अरे, डंडा का हो जाना, कौनो सियार मारे के बा इहाँ से। हम डोल नहीं पावत है, पुता। तूने क्या खेत दिखावे हम? सियरवा पूरा आवत है। ई जो हमारे खेत में सियार आवत है, नाना लड़के खा डालत है। अरे, तब गुजिया ले ले, तब ना खाते हैं। अरे भैया भाई, बियन उपारे के बैठ ना। एबे बियन ही ना आइबे हो, कुल उपारे, घास उपारे, बिया उपारे बा। हम तो बड़ा परेशान है ये। पापा बुला दी क्या? अरे तोहार पापा ऐसे हइये हैं, जा भेज दे। रुका, भेज देत है क्या? हाँ, ना जानत हैं कि बिया सिया उपरवाई लेई है और हमें बदे छोड़े हैं बिया। अरे मोरी माई रे, कैसे उपारब हम बिया नहीं है। का माई, का करे तू खेते में चली जाऊ? तू घूमा गली गली, तो आज मेहरारू घरे में बैठे। अरे माई, तू हड़कावा करे। हड़कावा के दिन तोही हड़कावे लगबा हमके। देख माई, हमें जिन के हम तो पूरा तोहे कमवा करे का जरूरत बा? इतना कुल बिया उपारे के बा। तो बिया जो अब कहाँ लगबू? अरे भाई, तो खेतवा लगवाए के बा। अरे जाए दे तू, बहुत लग बा। दऊ बरसात हम ठीक द होए, दउन होए, रहि ना जाते, जाए दे। दे केहू लगावे को दे दे, केहू के ले जाए। चला ठीक बा, हम हाँ, चला घरे। चला। अब तोहार तबीयत ठीक ना रहता, बुखार हरदम पकड़े रहत है, चिमनी पकड़े रहत है, तू ना कह दियो दे तू। चला तो। चली घरे? चला घरे। और कुल देखू टहर के? हाँ, देख ली। पानी बरसत है, जिन निकला करा माई। अरे हाँ, छतवा उठाए आवा। छतवा रुका ले लेत हई। हाँ। छतवा हम ले लेत हई, जौन हो। छाता ले लेन है, पानी बरसे। हाँ, आवा, चला। चली। चला। हाथ पकड़े माई जी, अब चिंता ना आ जाए।